हमरे जिला श्रावस्ती मइहाँ आज जानतो का है, आज पानी बरसत है भइया बहिनी लोग। और भइया इतना नीक लागत बा, झरझर झरझर पानी बरसत है भइया। और जानतो, अरे भइया, अब आप लोग से हम का बताई, अतना दिन मारी भूज बहाई दिहिस गर्मी भइया, का भूज डारी भौजी? का भूज डारी? तू ना जान रहा का भूज डारी भइया। अरे मनई मनई भइया, जुरते नहाए, जुरते फिर भीज जाए मारे पसीना के, अतना गर्मी, अतना गर्मी। का भीज चुअत रहा? का चुअत रहा? पसीना चुअत रहा, और का चुअत रहा? हमारे कुछ दूसरे चुए लगा भौजी के। यार, बहुत इनका सब अलग ही रहा है। चुअत नहीं रहा? भइया, अतना कही था कि जुरते भीज जाओ, इनका ही बात, हमारे दियार का कुछ अलग ही रहा था, इनका ही बात भइया जो सुनबे तो हम सुनते रह जाबे। तो भइया, बहुत गर्मी रहा है, इतना गर्मी कि का कहे, लेकिन कालिन से बहुत नीक मौसम है, बहुत बढ़िया है भइया। अब झिझिर झिझिर पानी बरसत है, और दिखाई दे आप लोग का कि हमरे फिर देखो पानी लागेगा है तनिक तनिक। देखो भइया, देखो, देख लो भइया बहिनी लोग, देखो हमरे घर पानी लाग गा है और बड़ा नीक लागत है। अब भइया पानी लाग गा और झिझिर बरसत है, भौजी हमें नहीं ठंडाए। अरे। अब भइया इनका हमें लागत है कि तो रजाई में गरमावे परी। अरे अब तो बात तपावे परी। तब भौजी हमें गरमाई है। भइया देखे, हमरे ठेन पानी भरि गवा, अत्ता अत्ता पानी होइ गवा भइया, हमरे ठेन तनी ऐसे खलास है मने, तो अत्ता अत्ता पानी भइया होइ गवा। भौजी के गड़हा है भइया। तो तेरा बहुत बुराई याद है भइया, देवर हुआ तो वैसा कि हर बात में हंसलता है, देवर हुआ तो वैसा कुछ। अब भइया, भौजी देवर मजाक ना करे, भौजी से के मजाक करे जाई, दोसर कोई? तो भइया, बताया जरूर कि केकरा केकरा जिला में पानी बरसत है। हमरे जिला में तो पानी कालिन से भइया नाई निकसा, बहुत बढ़िया बरसत है। अच्छा देखो, इतना ठंडी मौसम है, बढ़िया है तो सही। का करी? तो ऐसा चलो कुछ दियो वो, तब और मजा आवे पर। ना, ना, कैसे गला पकड़ के आई के बाहर दे, आई दे, बाहर। अरे बतिया सुनी हो, तू पहले मारे लागू। तोरा का देई? ठंडी मौसम में चलो, देई का? तनी बढ़िया पकौड़ी उकौड़ी बनाओ, हाँ। चाय बनाओ तो क्या पूछना है। अच्छा। ठंडी मौसम में बिल्कुल एकदम से जीव हरियर हो जाए। जब मैं बहन से कह रहे तो नहीं आया, पकौड़ा बना बना दिए, खाओ। अब जब भौजी के यहाँ पकौड़ा है तो कोई दूसरे का कर जाए पकौड़ा आने हैं। भौजी के ना आया पकौड़ा, तेरा बहनी के आया पकौड़ा। अरे जाओ, ये भौजी के रसदार है भइया, वो चाहे जवन, बहुत मुलायम और उठा के पनिया से बाहर जावे। और तो जाने ना, ज्यादा हमसे नखरा अब भइया, जवन रस भौजी में होत है, तो रस कोई में और होत है, बताओ हमें। उठा के बाहर के भच से पनिया में, बस। अब तो लगी है, ऐसे खुशी है यार। अपना बचाए भौजी, हमार में है तो बादी में, हाँ। हमारा ना घुस पाए, हमारा घुस जाइए। अब बढ़िया करो, चलो दिखाई तू कहाँ। अच्छा। हाँ। का? पनिया में चलो, जोखिए ना लागे तो कहूँ मैं। तो भइया, बहुत नीक मौसम है, बहुत बढ़िया है। और भइया, देवर हमार सुबह से हमें परेशान करके धइ दीस एकरे ऊपर कि चलो भौजी कुछ बनाओ, चलो भौजी कुछ बनाओ। अब पानी का बरसे लागे, इनका चलिए हम बना के खवाई। अब यही में भइया, चाय होई चाहे पकौड़ा होई चाहे, खाओ और आराम से बिछाई लो। और भौजी साथे भौजी साथे ही ई बतिया ना कहा करो, ई बतिया ना कहा अरे करो। सोई ले आओ का, सोई जाओ आराम से, ठाक से बोल के जब पता नहीं। का। अकेला नहीं, अकेला, अकेला, मजाक अकेला। पता नहीं, पर जितना चल जावा करे, नहीं, नहीं जान अकेला है। हाँ। भैया ना आए हैं तो हंसी मजाक। अब भैया देखो, ये गुमसुम बैठी रहती, तो हम कहें थोड़ा सा मस्का मार दो, हमा हल्दी में इशारा, मसाला डाल दो तो तनी हंसबे तो करी है। तो यही से हम कहें तनी हंसाई जाई। तो भैया हो, हमरे यहाँ बहुत नीक मौसम है, और आप लोग भैया जरूर बतायो, सबसे हाथ जोड़ के विनती है कि भैया हमार हंसी मजाक आप लोग का कैसे लाग हमार देवर भौजाई के। और भैया हंसी मजाक तो चलत रहत है भैया, और जिंदगी में और भैया है का बस हंसी मजाक है। और भैया जरूर बताओ कि कहाँ कौने कौने जिला से देखत हो, कौने कौने जिला में भैया पानी बरसत है। और हमारे जिला श्रावस्ती में ही, हाँ, तो भैया पानी बरसत अब भैया है। तनी तू सबे वहाँ ताको तनी भौजी से हम भेटाई ली। कालिन, कालिन से भैया पानी बहुत तेज बरसत है हमरे यहाँ। और देखो, देखाए ना आप लोगन के यहाँ कि मतलब हमरे ठई ना तरह तरह पानी भैया होइगा, गांठ गांठ पानी होइगा है। अरे भैया तो कुशल है, आओ तो बरसई दो, अतना अतना चली पानी हमें सबके यहाँ पर। तब भैया इतनी हम सब ये रास्ता में भैया पानी झाप के जाई ताई धन का तब भैया हर सलिए देखता है बाबू लोग के बनाई था वीडियो में भैया, ये पानी हम खरीदे, तरह तरह पानी भर जाता, तरह तरह पानी भर जाता और जो भैया बाढ़ आइगा तो घर मा अतना अतना चली गाँठ में पानी भैया। अब भैया भाई तो अतना पानी भर जाता है। बाबू लोग। तो भैया आप लोग देखियो और बतायो कि वीडियो हमार कैसन लागा आप लोग का। नमस्कार। लाइक कियो, कमेंट कियो, शेयर कियो भैया।